सफाई है जहाँ, बीमारी नहीं है वहाँ। रोज बहारो, रोज बहारो। चला, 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 अबे मलकिन अहा नहीं, मिले ना अबे भीख। चला, कौनो दिन और आऊ। पता ना कहाँ कहाँ चली आवत ही भिखारी भीख माँगे। अरे पड़वा बाबू, हम ही, कौनो भिखारी ना है, हम आए ही। अच्छा, तू आई गयो राम खिलावन के आजी, आवा। बाँध लू अपने भैया के राखी, पेट भर गया है, खूब अच्छे से बाँधू के नाय। कहाँ चलू अहू? कहाँ? जात ही घरे में, भूख लागी है, कुछ खाए बनाऊ की। कौन तहाय घर? ई घर हमारा, एका हम बनवाए ही, एका बनवारी पांड़े बनवाए अपने खून पसीना के मेहनत से। ए घरे में सिर्फ बनवारी पांड़े अकेल रहत हैं और केहू ना है। जा, जहाँ इतना दिन रहू, उतने दिन और रहा, और रहा अपने भैया किहाँ। काहे बिना दूसरे किहाँ रही, काहे बिना भैया किहाँ रही? हम अपने घरे रहब की, आपन घर हमारे घर आ की। रुका, पहिले कुर्सी बैठ जाए, तोसी बतलाई। तई कुर्सी लावत हो, देबे का लखा पहा दे। अबहिन की आइस मजा। रुका, बैठी डंडा लाई ली, ताय क्लास ली आज हम। बनवारी आज ताय क्लास लेत हैं, देखा कैसे। हाँ भाई, हमका जाए दे अंदर, हमें भूख लागी है। भाई ठीक होए ना, बता देत ही। का बात, तोरे भैया खिया ना भेजन का? खाने ना देन तोहका? गरहू भैया के राखी बांधे। तोरे भैया जौन करेन ठीक करेन है। तू हमरे साथे रहू अब हमरे घरे में, तोका हम कब्बो न रखब। नहीं, तू हमरे भैया के मरबा, हमरे भैया कुछ नहीं करिए, चुपचाप मार सही है। तू हमका मारा, वो तोका पुलिस से पिटवा देहन, बस हिसाब किताब बराबर। देखा, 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 अबे झूठ बोलत क्या है? रुका भैया, हम तोका कहानी बताओ थे, का कहानी रही। अगर भैया देखे तो कहानी पूरी तो आई बटन में लिंक है, जाए के देख लिहा और बताया कमेंट में के के गलती रही। हम वैसे बतावत है तोका थोड़े में। इनके भैया हमरे साथे करेन मजाक, हमहू इनके भैया साथे तंग मजाक करे दो तीन गुंडा लियाए के, तो इनके भैया करा देहन FIR। यही पे भैया क्लास के चैप्टर 1 समाप्त होता है। अब चैप्टर दूसर का का सुना, इनके भैया करा देहन वही के बाद FIR। हमका पुलिस पकड़ ली, इतना मारे यहाँ पूछा जिन। FIR करावन तो तुहू शामिल रहू अपने भैया के साथे, कहू भैया से माफी मांग लिया, तब न मांगब माफी, चाहे जौन हो जाए। जा तू अपने रास्ता, हम अपने रास्ता, हमार व्यवस्था अपन हम कैली नहीं। तोसे आखिरी बार पूछत है, तू हमका घरे में जाए देत है कि हम पुलिस के बुलाई? जैसे कूटा गए रहे, भुलाई गया का? वैसे फिर कूटा जाबे अगर हम बुला देत तो। तू बनवारी पुलिस से धमकी देत जा, हाँ? जा बुला ले, जेका बुलाओ तो, तोका घरे में नहीं ले देत तो नहीं ले देत। का तू ऐसे ना मानबे। हेलो, हाँ दरोगा जी, हम बनवारी पांड़े के मेहरारू बोलत ही। हाँ, हाँ, बताइए, उसने फिर कोई गलती की क्या? हाँ? अरे दरोगा जी, हम अबहिन अपने भैया के घरे से आए ही, हमका घरे में हिलाई ना देता है। कहाँ कहाँ जा तू अपने भैया के यहाँ रहा। अगर आज बनवारी को दिन में तारे नहीं दिखा दिए तो हमारा नाम भी इंस्पेक्टर खड़क सिंह नहीं। इंस्पेक्टर खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियाँ। हाँ, ठीक है दरोगा जी, जल्दी आओ, भूख लागी है, घरे ना हिले देता है। रुका, तोरे काका आवत है, देखब कैसे ना हिले देता तू हमका घरे। कहो यार, ये तो दांव पूरा उल्टा हो गया यार। रुका, सुखवा फोन करते, सुखवा आवे। हेलो, सुखवा कहाँ बाटे बे? एक बवाल और हो गया है सारे, जल्दी घरे आओ, जल्दी आओ, नहीं तो आज तो कूटा जाब, आज तारा दिखाए उठे, जल्दी आओ। हो बनवारी भैया, अब के की बवाल कैली ना यार। अरे भौजी तो आई है यार, अब कौन बवाल भा है? तू अपन नाम बनवारी पांड़े से बदल के बवाली पांड़े रख लिया, तू बहुत बवाल करता है यार। सारे सुखे तोका ही हम नाम बदले बिना बोलाए ही, कौनो उपाय देबे कि नहीं? नहीं से बवाल भा है, बोलाए हैं फिर पुलिस। बनवारी भैया, एक ही उपाय है, अगर भौजी से भा है तो इनका मनाए ले, अगर पुलिस आई है तो मारत मारत अब की तहाय लाल कई दे पिछवाड़ा, बता देत ही। इनका कैसे मनाए लिया, इनका जौन कहा उ कई दिया। बात तो एकदम सही है सुखवा, रुका, इनका मनावे के कोशिश करते हैं। अरे पड़वा क माई आइए, आओ, आओ, काहे खड़ी है, बैठ, बैठ। और पड़वा क माई बताओ, का हालात है भैया, है कैसे हैं? ठीक ठाक है ना? तू ई पहले बताओ, हमका घर में जाए देता है कि ना? हम जाए कि ना घरे? हम तोका कहाँ रोके, तू घर में जिन जा। अरे तू कहा था हम घर में ना आई, बतावत या हम तोका घर में रोक दे। अरे यार पड़वा क माई, का बात करूँ यार? तो बनवारी, क्या चल रहा है ये सब? क्यों घर में नहीं जाने दे रहे हो? अरे आवा, आवा दरोगा जी, अरे फोन करे रहन कि हमका घर में जाए देता है, सब बनवारी एकदम अच्छा हो गया है, एकदम, सब एकदम सही हो गया है। ए बिना फोन करे रहन, तोका सुनान ना होई, तू फर्जी चलाया। अच्छा चलो फिर ठीक है, मैं जा रहा हूँ, कोई बात नहीं है तो। दरोगा जी, पहले इनकी पूछ ले, हमका घर में जाए दी है कि ना? हमका जाए के बाद मरिहे पिटिहे ना। पड़वा क माई, ऐसे बात जिन कर रे, ई कभो भा है? अरे तू हमका मार दे, हम कुछ ना बोला जा, तू बताओ कि हम तोका मारा पीटा? नहीं दरोगा जी, जा, कौनो बात ना है।